हम बुढ़ाई जाब चाहे ना बुढ़ाब, लेकिन खाना हमही के बनावे के है। हाँ, ई ना सोचिहैं कि अच्छा लाओ हम बनाई खाना। बहिनी तोहरई सब बताओ, अगर हम ना बुढ़ाई तो का हमार पतोह खाना नहीं बनावे लायक है? लेकिन नहीं, कुछ नहीं, बैठी रहत ही महारानी बनि के। जहाँ मन पर आवत है तहाँ आवत ही अपने मन के, जहाँ मन पर आवत है तहाँ जात ही अपने मन के। केहू के रुआ छिया खाइए नहीं है। एक ठो लड़िका है, निकम्मा है, नालायक है। मम्मी जी, खाना हो गया हो तो दे दो, भूख लगी है बहुत तेज। अबही बनाइत है, भात बनाए के उतारे न हुआ भदेली मइहाँ, अब कढ़ी छौंके है। हाँ, एक जने तो रोज कढ़ी आसा रहत है ना, रोज कढ़ी बनाए के दियो, रोज कढ़ी बनाए के दियो। कान केतना उनके पेटे में आग लाग रहत है कढ़ी बिदा। मम्मी जी, खाना ही मांगने से इतना तेज क्यों बोलती हो? ये बात स्लो भी बोल सकती थी ना। हाँ, ई बतिया हम अजौ बोल सकत रहेन, लेकिन नाहीं बोलेन है। जानियो, तू मन पर का पाए हो, तहार तनी भर मूड़ पिराई जाई, गोड़ पिराई जाई, हाथ पिराई जाई, ना दुखाई जाई, तो तू बैठ जाबू। ई ना सोचबू कि अच्छा ला हम बनाई, दुनिया के पतोह बाटी, आधा अलंग कटी जाए, लेकिन खाना बनाई है। और तोहार सुख हम काव जानी, कौनो तोहार सुख हम जानी थे भला? हम का जानी कि हमरे पतोह कैसन है? हमें तो बूढ़ा के राजे रहन तौ जरे मरे के लिखा रहा, देवरान के राजे रहन तौ जरे मरे के लिखा रहा, और तू जब से आई तब से तू और भूज ढारियो। वहन रही ललकी दखिनहिया तो कुछ करतौ रही। ठीक है मम्मी, खाना हो जाएगा तो मुझे बुला देना, मैं अपने कमरे में बैठी हूँ, भूख बहुत तेज लगी है मम्मी। हाँ, पतोहिया बनौते है, ससुइया चढ़ के खटिया बैठे, पतोहिया तो बनौते है। हमार किस्मतिया आग लागे लायक है, का करी? मर्दे के राजे रहन तौ जरित रहि गएन, बेटवा के राजे ही तौ जरित बाटे। देखो भगवान हमार किस्मतिया कटहरे के लिए से लिखे रहे। मम्मी, जितना बोलती हो ना, इतना आपको बोलना नहीं चाहिए। हमेशा बड़बड़, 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 बड़बड़ करती रहती हो। एक तो पापा को इतना डिस्टर्ब किए रहती हो, हमेशा लड़ाई झगड़ा करती रहती हो। घर में क्यों इतना रायता फैला के रखी हो? अब यतने कहइ ना कि तू चली जाओ यहाँ से, छिपकली यस, जानियो, नहीं तो अब तोहार करनिया तो बनइबे करब, और सथवा अब उनहू बनाई दियब। हाँ, जितना हम बनाई थे मारी मारी के खाना पानी ना, कुल काम करी थे, और उठ बैठ नाहीं पाई थे, उतना हमार दिया है जरत बाटे। हाँ। ठीक है मम्मी, कह रही हो तो जा रही हूँ, लेकिन जब खाना हो जाएगा तो मुझे बुला देना। भतार काटो के बिटिया, इनके कवन सुख हम जानी, कवन सुख जानी है। डोला उतरता इनके रोज हैजवा भगवती पकड़े रहत रही, रोज दिन इन्हें पकड़े रहत रही। ओकरे बाद ये दिल्ली बिराजती हैं, बम्बई बिराजती हैं। हम हियाँ कई कई के मरित बाटे, सिरजे ही, लेकिन हमहूँ सोचित बाटे, रहो, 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 किया सब कुछ देखी है। बुढ़ापवा तक हम एक खुदुनी नाहीं छोड़ब, कुल खाई लियब, और ओकरे बाद जे हमार करी, बुढ़ापे तेका उठा के दियब दे। अरे झिनकू क अम्मा। का हो झिनकू क अम्मा, झिनकू क अम्मा के बाटो? कौन काम लाग गा झिनकू क अम्मा से हियाँ? अरे यार, पूछत रहन खानवा होई होए तो दई दे बाबू, बहुत भूख लाग है। आग लाग है तोरे पेटे में हियाँ, सुबहिया सुबही। नहीं तो 2-2 बजे तक तोरे भूखिया नहीं लागत रहा माई के राजे। और हमरे राज जब से बांट के अंते भयन, तब से तोरे 8, 9, 10 बजे भूख लाग जात, कलकलाए जात हो तू। काम करे के दाई न कहो और खाए के दाई सबसे आगाही। अरे, ई काव पतोहिया के बोलत रही हो? काव पतोहिया के बोलत रहे? तू जान के का करबो? जान के का करबो? तोहर दादा रहे ना, तहार माई जब तनिक भर कह देत रही तो तहार दादा लंग के चढ़ जात रहे। तू तो पतोहिया के लंग से चार फटकार हमें लगाई दियो। कौने लायक हो कि तुमसे हम बताई कि पतोहिया का बोलत रहे हम? यार, तुमसे तो बोलबो ही गुनाह है। तो जब जानत हो कि हमसे बोलबो गुनाह है, तो का करे हमसे बोलत हो? का करे हमसे बोलत हो? कौन जरूरी हमसे बोले के? जौन तहार बहिनी, दीदी, काकी, नानी, दादी हुए, तैसे जाओ बोलो और तही से बतुआओ। जानो, हमसे ना बोलो बतुआ, हम नीक मनई नाई हई, और नीक मनई आज नाई, जिंदगी में नाई रहब तोहरे साथे कि नीक मनई हम होई जाई। हाँ, तू हमें कम भूजे तते ना, बहुत भूजे हो। बस सबका खाली नीक नीक बनाए बनाए देई, सबके सेवा सत्कार करी, कपड़ा लत्ता धोई, सबके जरूरत पूरा करी। ओकरे बाद हमरे दाई सबके आग लाग जात है, सभई मर मिट जात है। वहाँ से एक जनी आवत ही, "मम्मी खाना हो गया है, मम्मी खाना हो गया है।" वहाँ से एक जने आए, "खाना हो गया।" सबका खाना में तो चाही, टाइम टाइम से बनाए बनाए सबके लिए परसे रही, ना ठंडी देखी, ना बरसात देखी, ना गर्मी देखी, यही कटमरी के खाना पानी बनाई और खवाई हम सबका, सबके नौकरानी हुई। अरे बड़की अम्मा, ये दादा आज फुलौरी वाला कढ़ी बनावती हो, बहुत तेज महकत है बड़की अम्मा। हम जात रहन पिछोरवा ताई देखन महका, हम कहन लाओ दुई फुलौरिये खाई लेई, लेकिन अब बैठी थे, अब खाना खाए तब जाब। तहार नाक हुए कि नाकड़ा कि हाथी के सूंड़ हुए कि तुहे महक जात है कुल। तुहू बहुत हरामी हो, तुहू बड़ा मतलबी हो। खाए के दाई आगे रहबो, काम के दाई पाछे रहबो। कौनो काम रह दीत है तो का नाई सुनबो। कहेन चला जा चौराहे पर से पन्नी खरीद ला, ढकिया बीने खाए, तो तोकरे अबहीं तक सलकट नाई बैठा, कहे कि अब्बे आइत है, और तब से तय उतई रहे। फलाने के बिटिया के देखा पिटरिया बीन कहिया हम्मे। अरे जिज्जी, आज फुलौरी पकौड़ी बनावती बहिनी, कढ़ी बनावत बनावत राम दे हमार जीव कचाई गए। हमरे घरे ही दुसरिया तिसरिया तो कढ़ी बनबे करत है, और कढ़ी मेर नाई बनत कि बेसन पिसा लाई धरे रहो, बनाई लियो फट से ती। दाल भिगावो, दाल पीसो, फुलौरी छानो, मसाला पीसो, कढ़ी छौंको, तब वही लागे ओका सब खइहैं। जानियो, रोज उन्हें बरिया पकौड़ी फुलौरी बना चाही। एक बात है जिज्जी, मान लेवे के परी, एक बात है, तू इतना बढ़िया कढ़ी बनावत हो ना कि राम दे मनई ऐसे उंगरी चाटे उंगरी। हाँ, तहार बनावा कढ़ी फुलौरी हम खाए ही जिज्जी, बहुत मस्त कि मनई खाए लिए ना तो जीव खुश हो जाए हमार जिज्जी। तोहरे दाजे काव के बनाए पइहैं। देखियो भैया, ललका काकी अपन जुगाड़ लगाए ली कढ़ी पकौड़ी खाए के। अरे ललका, हथवे हुए बनी जात है। नाई हमार जिज्जी, तोहरे पास कौनो गुरु मंत्र है हमार जिज्जी, काहे से ऐसे तू जान लियो कि झूठा खाना छुई देत हो ना, तो बहुत बढ़िया खाना बनत है, बहुत बढ़िया स्वाद उतरत है हमार जिज्जी। तोहरा दुखन नाई, तोहरे जियरा सब अटका रहत है कि चलो भीतरा, चलो भीतरा, बैठ जाओ चाहे 10 मिनट। अरे हमार बहिनी, भगवान हमें जौने लायक किहे है तौन हम पहुँच जाइत है तो तेकर कई देइत है। हमारे आदत है, अपने अम्मा हियाँ रहन तबो, और यहाँ आए हैं पूरे पटीदारी महिया हमहीं अगुवाई थे खाना पानी बनावे के लिए। अपने अम्मा हियाँ रहन 15-15, 16-16 परिवार के खाना बनावत रहन बहिनी हो। जानी हमरे माई कहत रही कि तोहरे साथे हम नाई जाब, खाना पानी सीख लियो बनावे कहिया, नाई बुढ़िया मारी तो हम बोले नाई जाब। और यहाँ हमरे एक जनी देखत हो आही, टर्र मारे परी रहत ही, कौनो मतलबे नाई मने, जैसे उनके घर हुआबे नाई करे, मने कुछ सिरजही बनावे नाई बाटे। अरे जिज्जी, तो बुद्धि बुद्धि के फर्क हुआ था, तोहरे में क्यों लागी भला? आई बहिनी, वो का करी, इतना चमचाई किहन, लेकिन बड़की जिज्जी पसीजी नाई कि हाँ, खाना खाई लियो तब जाओ। अच्छा हे जिज्जी, तू बनाओ ना, हम चलित बाटे। ठीक है ललका बहिनी, चलो। जिज्जी, वो तारा काटो बड़ी खराब ही। नाई कहती, अच्छा, एक कटोरा कढ़ी लिहे जा। लाओ, पूछ लिए ललकियों का। बेचारी इतना प्रशंसा किहिस बाटे हमार, तो तनी भर यहू दे दी कढ़ी पकौड़ी और चाउर खाई लिए। ए ललका। का हुआ जिज्जी? अरे बैठो, थोड़े कढ़ी पकौड़ी और चाउर खाई लियो। जिज्जी, भूख तो नाई रहा, लेकिन अब तहार पकौड़ी और कढ़ी और चाउर देख के ना, तो केकर मन नाई डोल जाई कि लाओ खाई लिये। हाँ, तो बैठो, खाई लो, तब लगे जायो। ठीक है जिज्जी, अब तू कह दियो तो तहार बतिया कहाँ काटे भरे खाई। बड़की अम्मा, हमहू बैठ जाई? मने तुहैं अलगे से कहे के परी कि तू बैठ जाओ, खाई लियो, तब जाओ, जब तहार हिस्सा रोजे बनाई त है। ठीक है बड़की अम्मा।